अरे जिनकी बीवी ना है उनको बड़ा आराम है, सबको अपन समझो, सबको अपन समझो, बनवारी का यही पैगाम है। बनवारी के सर पर जूता पड़ि गया, अनर्थ होइ गवा अनर्थ। ई पूरे ग्राम सभा के अंदर केकर एतना हिम्मत बढ़ि गए कि बनवारी के सर पर जूता मार दिहस। हियाँ आओ बच्चा, सामने आओ, सामने आओ, बनवारी तोहें आज खड़ा ही लील लइ जइहैं। हल्का फुल्का आदमी समझ लियो हो हमका? आओ, सामने आओ, हम कहत है सामने आओ। कहो बिरजू, तुहिन हमका जूता मारा हो? अरे तोहरे कब से एतना हिम्मत बढ़ि गया है? हमका जौन तू जूता मार दिहा, आज तोहें हम खड़े लील लइ जाब, हम बताइ देत हैं। भले 10 दिन हम लैट्रिन करे न जाई, लेकिन आज तोहें हम खड़े लील लइ जाब, खड़े। ई बतावा, तोहरे अंदर कैसे एतना हिम्मत बढ़ि गया, जौन तू हमके जूता मार दिहा, बनवारी पाड़े के? अरे बनवारी, खाली तू जूता मार खाए वाला काम नाय, तू जान से मार खाए वाला काम करे है। ई तो हमरे हाथे में संजोग से खाली जूता ही रहन, जौन जूता हम फैकार के मार दिहन। अगर आज हमरे हाथ में टेंगारा हंसिया रहा होत न, आज तोहें हम निपटाए देहे होइत तुहीं से मार के। अरे जाता, हमके सब पता बाटे तोहर कितनी बड़ी औकात बाटे, जौन तू बनवारी पाड़े के ऊपर हाथ उठाया। 2 मिनट तक जितनी सांस लेक होई सांस लइ ला, ओकरे बाद जाना तोहार सांस न चली, तोहार सांस हम हमेशा हमेशा के लिए बंद कइ देब। सारे नहीं तो मस्का आज तोहार कहानिये खतम कइ देब। ए भइया बनवारी, ए देखो बिरजू के हाथ मत लगाया, दूर हटा, दूर हटा पहिले तू। काव कहत हो, काव कहत हो बेलई काका, इनके हम हाथ न लगाई? अरे तोहार दिमाग उमाग सटक गवा बाटे कि दिमाग तोहार चला गवा बाटे? ई बताओ हमका, हम इनकर हम का बिगाड़े रहन, हम का बिगाड़े रहन? हम चुप मार से हम कुर्सी पे बैठा रहन, ए हमका लिया कि एक जूता हमरे सर पे मारेन बहुत खींच के। एक बात बता देत हैं बेलई काका, एकर सजा इनके तो भुगते के पड़बे करी, इनकरे साथ साथ इनकरे पूरे गांव वाले के भुगते के पड़ी। हमार नाव है बनवारी पाड़े, इनके तो हम मार के आज तबे छोड़ब। अरे भइया, अरे ई त गजब होइ गए। बताओ, कहो बिरजू, अरे तू बनवारी पाड़े के तू राजू जूता मार दिहा है? अरे कोनो वैसन आदमी के मारे होता तो एक बार चलि जात, तू इनके जूता मार दिहा राजू। बनवारी के ऊपर जूता मारब उनकरे मेहरारू के अलावा और केहू का अधिकार नाही है। तब कैसे तू जूता मार दिहा बिरजू, ई बतावा हमका। अरे ये चिरौजी लाल, अरे मजाक ना करो, हम बता दे रहे हैं। अरे ई बहुत सीरियस मैटर है। कहो बिरजू, हमका तू ई बतावा राजू, तोहार दिमाग उमाग घास चरे चली गई रही का? अरे कैसे तू बनवारी के ऊपर तू बतावा जूता मार दिहा है? सुना बिलाई काका, हम पागल और बौराहा नाय हैं जौन इनके हम बेमतलब के जूता मारब। पहिले हमार तकलीफ सुनो, तब जौन बोले के बा तब बोलो। ए त हमार जिंदगी एकदम जहन्नुम में डाल दिहे हैं। अब एसे ज्यादा तकलीफ तोहें हम का बताई? अरे नाही बिरजू, देखा तोहें पूरा के पूरा बात डिटेल में बतावे के पड़ी, ऐसे तोहें नाही जाए देब हम। ई ऐसन वैसन मैटर नाही है, ई बहुत खतरनाक मैटर है। तो सुनो फिर काका, ई जान लियो कि हमरे 10 बीघा खेत है, ओमन हम गेहूं, चना, मटर, सरसों बोए है। ई जान लियो कि साँड़ ओड़ इतना ज्यादा पड़त है खेत में, हम दिन भर खेत में रहित है, खेत बारी आपन देखित है। अच्छा हमका ई बताओ, इतना हमरे पास खेत है, इतना हम खेती किए हैं, अब हम घर रखाएं कि अपना हम खेत देखें? देखा बिरजू, इधर उधर वाला बात मत बतिया हमसे, सीधा सीधा हमके ई बतावा कि बनवारी के ऊपर जूता काहे मारा तू? अरे यह जान लियो काका, ई बनवारी न कोनो साँड़ बहेला से कम नाही बाटे। उधर हम चला जाइत आपन खेत रखावे, ए चला जात सरऊ हमार घर रखावे। 3 साल में हमरे घरे चार लड़कन होइ गएन। एक तो हम जानित है कैसे भवा, तीन के तो हम जनबे ना करित कि कहाँ से आइ गए। बताओ तब, बताओ इनकर तब हम का हाल करी? हमका ई बतावा बिरजू भइया, कबो तू बनवारी पाड़े के पकड़े ओकड़े रहा एको बार कि ऐसे अंदाजुए कहत बाटा? देखा भाई, ऐसे अगर मुँहजबानी कहत होबा तो ऐसे न सही पड़ी। अगर कहीं पकड़े ओकड़े रहा तो भले बोला, अब ऐसे अंदाजुए सही बात नाही है कहे तोहें। अरे अगर हम काका इनके हम रंगे हाथ पकड़े होइत तब का इन आज तक अब जिंदा रहतेन? अब तक इनके हम कहिए निपटाए देहे होइत। सारी जानकारी लइके पूरा गूढ़ा गणित देख ताक के जब हमें पूरा का पूरा विश्वास होइ गया कि इनही रहन तब जाके हम जूता मारेन, ऐसे हम ना मारेन इनके जूता। कहो बनवारी, ई बिरजू जौन बतिया कहत बाटेन, अरे ई सही बात है? बताओ, खाओ न पिया, गिलास तोड़ा 12 आना। बताओ, ई कोनो तरीका होई तोहार? बताओ, बिना कुछ करे न धरे इतना बड़ा उपकार काहे कर डालो भइया बनवारी तू? अरे बिलई काका, अरे तोहें पता तो हइये है कि बनवारी कितना बड़ा परोपकारी आदमी बाटेन। अरे जो कष्ट में रहता है, ई जान लियो बनवारी उसका कष्ट दूर करने के लिए चले जाते हैं। हम त बहुत दयालु दिल के आदमी हैं। ये सब जो मैं करता हूँ, अपना धर्म कर्तव्य समझ के करता हूँ, ऐसे नहीं करता। अरे भइया बनवारी, परोपकार उपकार कर्तव्य, अरे कुछ सोच समझ के किया जाता भइया। इतनो बड़ा उपकार मत कर दियो कि ओकरे आदमी वैसे ही मरि जाए। बताओ हो भइया बनवारी, तू एतना बड़ा परोपकार उपकार कइ दिहा, बिरजू भइया के तो कुछ पता ही नाहीं, चर चर पच पच गदेला इनकर खेलत हैं घरे। एह मेर तोहें कोनो उपकार नाहीं करे चाही। हम कुछ नहीं जानते काका, जिसने हमें याद किया, हम वहाँ पहुँच गए बस। अरे ए बनवारी, मुँहना आपन बंद कइ लिहा, नाहीं त मैं जौन नाहीं हम तौन कइ डालब तोहरे साथ। अरे नाहीं बिरजू, देखा अइसन कौनो काम न करा, ई मैटर बहुत सीरियस बाटे। मारा वारा ना, नाहीं त कानून के अपने हाथ में लेबा का मतलब निकले। एकरे लिए पंचायत होई सुबेरे, और पंचायत में जौन फैसला होई तब वहीं आपन साला सुपाटा होई। देखा भइया, रात बिरात दुनहों लोग में कोनो विवाद न होई चाही, एकरे लिए कल सुबह पंचायत होई, तब जौन होई होई आपन।